दुगार मोहार बटोरि ले, एक ठे पतोह पाए है, ऊ त दुपहरियल टांग छितराइ के सोवत होए। आ दुअरवा रच के गंदइ नाई भवा, हाँ, त हवा सवा बहतइ नाई ने, त कहाँ से गंदा होई? ओइसे रोज एक पलराल कचरा निकलत रहा। बटोर बटार देबइ, अब हाँ, इन्हें कहीं पोछा ओछा लगाइ देई। मरत रहिन है भतार गाड़ो, कहीं अम्मा पाथर लगवाइ देतू, टाइल्स लगवाइ देतू, त चमकत त बड़ा नगद रहतइ। चिक्कने डोलइ के मन रहा। अब चिक्कन कइ देहे त एक्कौ दिन पोछा झाड़ू नाई लागत। अम्मई रोज बटोरा, आज चलतही ने, ई झड़ुए झाड़ू मारब उनका, अगर सोई होइहीं त। बतावल राम के कोप होई, 9-9, 10-10 बजे ले सबे सोवत हइन, पतोह हुअहिन। एखे हमार सब एक जमाना रहा, कब सोइ के उठि जाई, बहरे भीतर होई ले, पता ही न चलई। अक्खी दुपहरिया उठिहीं त भगहीं संडासे में, पूरा दुनिया जान जान कर पतोह जाता। हमार सबके समय रहा, जाई 4 बजे, 3 बजे उठ के चली आई, मनई सोए के उठे न रहे, तबे खाना पीना बन जात रहा। इनका सबके देखा भाई, टांग छितराई सोई होइहीं। अब हाँ खटखटावे जात, कहीं डिस्टर्ब करत हू तू हमका। आजकल तो डिस्टर्ब होइ जाथिन न ये सभी। ओइसे हमार बेटउवइ ब्या छिनरा, मेहर लइके भीतरान रहे। का करबू, मेहरइ नाई पाए रहा बहुत दिन ल न। रंडुअइ रहा, मेहर पाए बस सोचत आटइ कि हमेशा भीतरानइ रही लइ लइ। आह, एक जनिक देखा, रे बाप रे बाप, राम के कोप होइ, आजकल के जमानवइ फूकइले आए बा। हे भगवान, आन्हर कइ देता, ई कुल देखी न पाई त नगद रहा। ई कुल देख के हमार करेजा जर जात है। ऐसी बढ़िया अखिए से आन्हर कइ दे, न देखब न जियरा जरे। चली मामी के उठाई, देखी सोई के उठिन कि नाई। आज मोंगरई बरसे उनकरे ऊपर। बोली था त बेटउओ के नेवर होइ जाई, त मम्मी तई बोलत है हमरे मेहरारू के। मेहर बसा गड़ चढ़ना कतऊ का। माज ले झटाझट बर्तन, छुटकारा मिल जाए। कालिक सुने है हमार भाई आवत, हमरे पेटे के पानिया नाई पचता है। कैसे जाई गाय देई, पेट पिराई लाग। हूँ नदिया गाड़क देखा सोवत है अब। ऐसा लागत उनके कामइ धंधा नाई बे है। हे नदी गाड़ू, दिन भर सोबई करबा कि कुछ करबा करबा? होए के तोहार सबेर, का चिल्लात है नटई फार के? नाही होई नहीं जाए सबेर, काली सुने है हमार भाई आवता, रात भर सोबई नहीं करे। अरे बाप रे, वैसे तो टंगरी टंगरी डाल के सोवत रहू है, आज भाई नाम सुन ले हऊ, आवत आटे सबेरे ही उठ के बर्तन फर्तन माजत हऊ। काहे माजी ना का? नाही, काहे ना मजबू, तोहार भाई आवत ना। हाँ, आवत है तो हमार भाई जा काजू बादाम लेहे आवा, खीर बनाई दे, मटर के दाल लेहे आवा, पूड़ी बनाई दे, भरुई, पूरन पूड़ी, और का और चाहे मिठाई लेहे आवा, कच्ची बर्फी या तो पेड़ा लेहे आवा। तोहार बाप पैसा देव का उन्हें काजू कतरी मिठाई ले आई, बड़का नवाब होई गए हैं सर। अच्छा, ढेर बोला मत, जाना कि नाही आवत हन हमें लेवई। अच्छा, लेवई बदे आवत हन है। हाँ, तब का न जाई, देखिए मामा, अधिये पे इतना खेत लाई लेहे बा, है दसन बिस्सा काटे ओटे बीदा। का देत हन? खिचड़ियो तो ना देत हन दुई बोरा, जाबू कटवावई, अब घरे बदे जौन है मर जाबू, सोबू 10 बजे तक। कैसन मर जाबू? अब हाथ देबै है ऐसन एक हुचा। ढेर बोल मत। भाई आई बा तो गजब उठ के लिपत पोतत है। लिपत पोतत है कि तोर भाई गाँड़ धोवत ही है? वहाँ खूब कहबू। खूब कहबू। खाई खाई रखे हैं ने का झउआ, ढेर बात निकल जात है ना, ते को धोते नाई। हाँ। हम जात है त हम आई ही आपन माजे धोई, खाए पियन कटवावई। माई ओए हम ना जाए, पूरा धोवा। भाई आवत के थम परोसबू खियबू। त धोवत हई ना, आज चली जाबे त आपन धोई। और ई कहत ही है, तोहरे माई के घर झूठ बोलई आवत है। तोहसे कम है, का झूठ बोल देन हमार माई? काहे नाई बोल दीन है, काल गए रहेन बाजारे, 1 लीटर तेल ले आइन, आधा किलो दाल ले आइन, और मटर के दाल ले आइन, रहरी के, तब कहत हइन पैसा भेज दे। अत पैसा न भेजे? भैया से। कुल लिया के धई देन, भाई आवत आ, तेल ओल बा, पूड़ी उड़ी छान खिएबू, फुलित हऊ। कैसन फुलित हऊ? ऐसा लागत तू कमाबे नाई करता, तू नाई लियावता। जैसे सास पाए है, वैसे भतार पाए है, निर्बसिया नहीं त। हरदम कच, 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 सबेर उठते मन नाई, पकड़, पकड़ करे लगी ही। मेहरारू हऊ कि डाइन, निर्बसिया बनावत हऊ, हम जाए ओए न देब नइहरे, बताई देत हई। काहे ना जाए देबो, बांध देबो का? बिना हमार धान कटे उटे जाए न देब। जाब हम, जाब त जाब। कैसे जाबू, चला? हाथे गोड़े कई जाब, जाना कि नाई? ठीक बा, एक्के शर्त पे जाए देब, भाई आवत न, दुई खेत बा, एक कटवाइल मिलके, तब जाओ वहाँ हगनी उतनी करो उनका। चुप! का चुप? पागल। इतना दिन बाद आवत है तो पूड़ी पवाई खिएबू का? पाँचे दिन तो भवा हा भाई, आए रहा तब लू। बिना धान उन कटे जाए जिन द, हम अकेले का का करब? अच्छा, अपने बहिनिया बोलावत है, फुलाई के आवत हिन, त कटवावत है का एक खेत? अरे बहिनी के आराम देइत है हम, तोरी के नाई के जाए के उहाँ, तोहरो भाई ऐसन होई आराम दे तो हैं, तू तो जात हऊ भाई के ऊ करे, कटवावे। जब यहाँ से ना शैतान जाए दे तब ना हटा जात है पानी लियावे। ऐसे कहा तोहरे भाईन काटत ना जाबू, खटबू, लेहना मजूरी, तब उहे खिचड़ी भरे के तोहे देही। बरत है अच्छा आगी एतना, चावल ना दे है, होई जाई बढ़िया का भर्रा चावल होए तबे तो बढ़िया होए, नहीं गिरपोका ऐसा ना निकाल, हमार भाई आवत आई खाए के एकदम मस्त रहे। अरे राम रे राम, का बात बा हो पतोहू? आज बड़े जल्दी उठ गयाऊ, आज सूरज पच्छू से उगा हन का? इहे अम्मा, इहे बतिया से हमें जरवा लागत है। जल्दी उठ जाबे तब डायलॉग मारत हू, लेट उठब तब डायलॉग मारत हू। काहे इतना जरत हू तू, बतावा? आ का करे जरी रे, देखत ही है तोका कि आ दुआर मोहर कुल ते बटोरी नाय है, रोज कुल गन्हाते रहा। इतने सबेरे ही उठ गई है, रोज टंगरी छितराई के सोई रहत रहे। बाप रे बाप, चूल्हा बर गवा बा। रोज तो गैसे बिने पहिले एक दइया महाभारत हो जात रहा, तब जाए के गैस बरत रहा। आज का हुआ? आज अम्मा कुछ है ना, हमार भाई आवता। ओहो, तबई त कही छिनारी केतना खुश होए के चूल्हा बार लेहे हईन। नैहरे वाले इनकर भाई बाप आई जइहीं, इनकरे भतार काटक जांगर होइ जाए। अब हमार बिटिया दमाद आवे तो सलग जाए, जंगरवई जर जाए, हैजा कालरा धरई लागे, कहीं कमर पिराता, पेट पिराता, मूड़ पिराता। अब हमार बिटिया आ जाए, नतिन नातिन लइके तो देखा, तुरंतई नहीं हैजा बुखार धइले। आवत हन ना भैया, कह दू गैस भरवाई देही तो है ना। का कराई देहे तरा एन गैस के रूम में इतना रहू पटक दू फूटी गया बा। तो का करी, गैस धरा रहे खाली बाटला लइके का करबे, तोहरे गाड़ी में ना आउब, ओमे गैस रहे चाहे ना। नाही भराए के लग जाऊ ना तो है। नाही भराए के मनई ना दे, छुच्छे दे देत जना। हाँ, तब का न। तब का न। ओइसे त कहबू हम चूल्हा पे ना बनाउब, ना बनाउब, कवन जरूरी बा? अउ का का बनाता? सब्जी हमरी जन बन के पलटा में लगा बा। बाप रे बाप, आज त जैसे लागत इतनी काम काजी भई हईन, केहू बा नाई इनकरे आगे। अउर रोज टंगरा फैलाए के सोई रही ही। केतनौ ना इनकर भाई आवत ना, हाँ, ये फुट्टा बार बार के फूकी ना कुल। धरे है आग साग धरावे बिनत कुल तापी ना आऊ। हाँ, तब का ने, न बरे त न उबई करब। न उबई करब। लुक्का सेक दे न बर जाई घरा दुअरवा। हे अम्मा, जौन हाउ चैनी टूटी बा है तोहरे आवत है, गरीब रहू तू पहिले, तो तू बनाई लेत रहू, उहे बनाई दा, हम जाबे अपने नैहरे मा, भाई आवता। कैसन चैनिया? जौन बैगिया में के चैनिया तोड़े हाउ है, ऐंठ ऐंठ के। तोड़े है तो का जरूरत बा भाई बाप आवत नैहरे जाए हमसे पूछुआ, आगे से माई भाई गऊ। कैसन माई भाई है, हरदम हाथ जिन चढ़ा कर जानू कि ना? एक्कौ अखर हमें कहू अम्मा जाई कि ना जाई, देश के माई भाई है, उ अम्मा के तू बतावत हू, फरमावत हू, जात ही। अपरबल होबू, अपने मन खोई जाबू तू। भतारे कहे उड़ी होबू, त परा काट देबै, जान लिहू। उहौ नदिया गाड़ा का वहाँ बताऊ काहे हो उड़ाई बिना त। मेहर बता खुसुर खुसुर कई फूली लई ही अकेले हो। ऐसे ही हनीमून पे निकल देत गान बिना हमसे पूछे, हमहू के लिए आई जाए चाहत रहा ना हनीमून पे। का यहाँ करता हूँ, हमें बिन दूसर रूम बुक कर दे तू। अच्छा अम्मा, तब गई हो तू, अबे चली जा तू ने। अबे चली जा तू अबे के रुई छरफर ने। हाँ, छरफर थबई की ही। अकेले भतार लाई कुड़ी लियो, कबो हमें पूछत जात है, चला बूढ़ा तोहे दर्शन कराई लियाई, मैहर लियाई चली, हाँ चली वहीं जम्मू कश्मीर घुमाई लियाई, वैष्णो देवी। का कराई तू सभी खुदई हनीमून मार गोवा मनाली करे हऊ, हमार कौन जरूरत बा बुढ़ाई दैया के? हाँ, तब का न? इही दिन रात बिने पैदा करे रहे, नदिये गाड़ा बिने एतना जगह मनता माने रहे, चोंडहवा बिने, मुड़े में बार नाई रहा, 10 दरे छोलवावे के। 10-12 साल के होइ गयन, तब ला नदी गाड़ू के मनता ही पूरा होत रहा। धाय कड़े, धाय वही मैहर, बम्बई ले, जीवदानी ले, कहाँ कहाँ नाई उनकर चोंडा मोंडा माने रहे। अउ आज मेहर बसा होइ गई बा गण चटना। अम्मा, तू काहे इतना चिल्लात हो? धीरे से नाई बोल सकतू है? अ तू? जैसे हगवासी हईन। तो है जे हगवासी। जाई, बोला तू एतना। मैक्रोलिया ही लगाई देई, का चक्कर नहीं आवे। नाही तो हईन, अच्छा चली का चार जनी से कही, कहो बहिनी बता हमरे हियाँ कहिए कई बजे खाना बनत रहा, सब जान जाए 12-1 बजल तोहे मिलत है दुपहरिया। आज तो 9 ही बजे कुल रेडी बा। काहे 12-1 बजे ना खाबू का? खाई खाई हाथी हो जाता हूँ। अच्छा, तो कवन जरूरी बा वहीं बनवाई के? 12 बजे बनाए हो तू, आवत तहार भाई बाप तो जानत तऊ, तहार कितनी नीक बाटई है बहिन बिटिया, दुपहरिया उठ उठ बनवत हम कही त ना। अच्छा, त बिटिया आवत है, त पाँचों प्रकार के बनाई के रख दे तू। हाँ, तो काहे ना बनाउब? हमार बिटिया आई जाए, तोहर से फाड़ छितराई जाए, करिहाई पिराई लगे, मूड़ गाड़ पिराई लगे, हम अपने बिटिया बदे बनाई ना, काहे हमरे बिटिया तू सबे चली जात हो? तो तू काहे हमरे भाई बापे पे चली जात हो? हमरे बिटिया के दाँजे तू चलबू बाऊ, लतवा धोनबू त हमरे बिटिया के ना आऊ। हाँ, उहे तौ ना बहुत निक बा है, कलूटी बानरी। कलूटी, तोहसे त निक आई बा। भूजी यहू ना कोला भुलाई गए हन भगवान, या आग साग बर्तन आइन धुआं फूटा बा। जवन चीज तू छुई दे। हाँ, जात है पन्नी लिया, इंदा घर में से बाहर दे भाई, कचर, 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 बनवा तब कचर, कचर करी, ना बनवा तब कचर, कचर करी, पक पकाए के रखी आवत हिन। बरबरात, बरबरात चली जो दुबई ले, चली जो बुर्ज खलीफा पे खड़ी होई चल लो, पूरा दुनिया सुन ले जाओ न जाने। रड़कट कतऊ का। आज सबेरे चूल्हा बार देहे हैं, पन्नी कुल बार नहीं आवत है मड़हा में से उजार उजार। तोहर बाप लगवाए रहा का पन्नी? आवत हन तोहर भाई ने कही थे, हमें 10 मीटर पन्नी दे, मड़हा अपनावे बदे चुअत है। कुल फार नहीं आवे तोहर बहिन, फार फार आग बारत हईन। काऊ काऊ बनाए बा रे राम रे राम, पनीर बना बाटे। पलटम कुल लाग बा, खीर ऊर बनवत हईन। अब हम कह देब तनकर जंगरई जर जाए। अब कहाँ से कुल आई ये मेवा मसाला? बेटा उहे कुल हमार लिया के देहे होए ना। आवई दहिजरू के नाती केतना ताना मारब, न खीर एक जहर बनाई देहे कहीं। उनकरे मुँह सुतरबन करे बिना खीर खाएन चला जाइहीं। एतना उटका पुरान कई देबई। करे नदिया गाड़ेन हे, बउरा है। टेलसिया धरा बा, फेरबे कि ना फेरबे? निबेहुरा, सोचत है टूट जाई ना फेरे के पड़े। कुल फूकई लाए हन हमरे घरे के। 10-10 लिया के धई देहन, ना वापस कई देई। दुकानदार वैसे फूकई लाए रही निर्बसिए, देत की कहीं लई जा, लई जा, और चार ठे लई जा, वापस करत के उनकर से छितराए जात है नदियन के गाड़ेन का। अउबू के मर जाऊ हो। हमार त नटई पिराई लागत है, चिल्लात चिल्लात एकदम, का बताई। गइन हुई भतारे के लगे, कुछ न कुछ करत होई, चली देखी त। अरे राम हो राम, बहिनिया, ए बहिनिया, पता नाहीं कहाँ चली गई, तब का हमें बोलाए रही। अरे भैया, आ गया, पालागी। खुश रहो, हले ले। का भैया, एक ठे पेड़ा लइके आया है, बा हमार बुढ़िया कर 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 कह के हमार जीव खाई ले जाए। पागल है का, एक ठे पेड़ा लइके आया है, वो अगड़िया में टांगे है, मिठाइया उतार ले। ई तो ननकी बहिनिया तोर भूखी रही न, तुहे तुलसी विवाह के कुल प्रसाद उरसाद देहे बा। आइ गया का बेटवा? अरे मम्मी, पा लागी। हाँ, का करे, गोड़ धरबा रहइ दा, अब के गोड़ ओड़ धरत है? आजकल के जमाना में तो दूरे से नमस्ते होत है। बैठा भैया, पानी वानी लेके आई। ले आवा, पानी दे दे, पियासा होइ गया होई, साइकिल चलावत चलावत आयन है। बेचारू बुढ़ाई गयन, गाड़ी नाई जुहाता कि डर के मारा गड़िया नाई लेके आवता कि ले लेही। नाही, वह मांग के लिया एक मिला के। अच्छा, मांग के लेके आई, हम कही हाउ साइकिलिया कही आया है। वो हमार ना है। हाँ, हमेशा उबा ऐसे जुझुआत की सोचबा जाना आई कि गरीब ही ने। और मम्मी ठीक। और कटे रोज। ऊका बिना ना गरीब रहबा। और ठीक हऊ? काऊ ठीक रहा, तोहरे सस बहिन पाई गई है, कुजियात ही ऐसे दिन रात मांगी ने हमरे कपारे बैठी बा, विष छोड़ा त काऊ खुश रहबई। का लइके आया मम्मी बिद्या? प्रसाद लइके आई है। अच्छा, प्रसाद के थक प्रसाद लइके आई है, भूत परेत लइके आई है? भूतहा परेतहा तू सबे हया, कवन भरोसा? ऊ तुलसी पूजा रहन घरा। अच्छा। तो वही ननकी बिट्टी रही, तो वही सबके का बहाना मिल जात है। इतनी इतनी बात केउ बहनिया ओरे पहुंचत है का? ऊ आना आई है ओके ना? आना आई है ओके, हमसे पूछा है। आजकल तो है सब मालिक भा है, अपना ही कहे उड़वावत है। है? उ तो कहे हम अपने बूढ़ा से पूछे, भैया, और ले चल, मम्मियो बोलाए रही, धान फान कुल काटे कूटे के बचा बाटे। और यही के धनवा के काटे? बोला लिया तोहरो बहिनिया चट्ठिया छोड़ दम कटवाई ली। यही तबे कहत रही, टाइम लागे भैया, कुल बुड़ गया खेत से। हाँ, तो बुड़ गया बा तो का भवा, ओका बान्है के बना उठाए उठाए। अब देखत है चार दिन मौसम नगद होत आटै, हमहू काटब कि इनका लियाई जाबे। हमरे ओरिया झूरा परा बाटे, पहिले चले वहरिया कटवाई ले, छोड़ देब आपन, तब से के जान पनिया उनिया झुराई जाए। अच्छा, बोले के कहि दे त बाप होइ जाबे। का रे बहिनिया? ला, ला, पेड़ा खा, आँखी न देखे होबा, पेड़ा, पेड़ा खा ले। पेड़वा हम लइके आए हैं। अच्छा, लइके आया है पेड़वा, बड़ा तू पेड़ा कहिए लइके आई है पेड़ा? बड़ा आया है। जैसे तोहर बाप बा, जाई दाइया आए, हर हर घूमे, ताई दाई चलाए बिटिया खिए। सब कहत है कि बिटिया खिए पानी दाना ना पिए के, तू सब तो तोर तोर खात है बिटिया खिए। पी ले। हाँ, पी ले, पियहिन भी तो लइके आई है। पानी ना पी जाता है बहनिया, रे तोहरे सबके गजब उतरत है रे, कोप होई। बहनिया, बहुत पियास लाग बरे। पी लेता है ना, उनका बोले दे। बहनी बिटिया खिए चाप के पिए मोटाई जाबा, पी जा, पिए। पी ले बेटवा, पी जात है। आजकल के वो हम नाई मनाउतै। बहनी के दे चाहत, आजकल सब बहनी के लूटाई चाहत है। हमरे ई परोसवई बा, तोहे पता बा, कुल्लू के बियाह होइ गया। कहत रहन कि दहेजन देब गाड़ी का, एक मिनट, कहत रहन ना, बियाहे में नाई दे पाए, गौने में देब। जाना है बेटवा? हाँ, हाँ, कहे बियाहे में नाई दे पाए, गौने में देब। त गौने में नाई देहन, दोंग फोंग कुल होइ गे, जाना? इतना बड़ा कुल्लू के लड़किया होइ गे, फिर होवैया बा। का करई दे, रात गई, बात गई। हाँ, सही है, उहे जब जवन वही लागे मिल जात है, त मिल जात है, नहीं त कहाँ मनई काटत बाटत है। ऐसे ही त हमरे समधिउ कहत रहन, कहे जब होए देब, उनकरे बेचारू के होता ही नहीं ना, लक्ष्मी माई करे होबो न करे, ऐसे ही धुआं ही फूटा रहा, होबे न करे। हाँ, जब हमई देब इदा नाई भवा, तब होई न चाहे। और सुनत ही तोहरे छोटकी बहनी एक बियाह परवैया बा, अगर ओकरे बियाह हम गाड़ी देवान, त हमरे ऐसे छाती पे से जाए गाड़ी। देखत ताकत हन, अगर कतौ जम गया त हम सोचत है गर्मियल पीट पाट दें। पीट दें, आ गाड़ी ओड़ी दें त हम पीट देबै। नाही, गाड़ी घोड़ा न देवा, जैसे तोहरे यहाँ बियाह कहत कि किया गा रहा कि भैया चाहे 1 लाख रुपया ले ल, चाहे गाड़ी, त तू तो कूद के पैसा ले रहू, तो वैसे उनहु से पूछा जाए कि 1 लाख रुपया ले ल चाहे गाड़ी, अगर गाड़ी ले भाई गाड़ी दे दिया जाए। का होए, गाड़ी आ जाए ले बिहान ही ओकर वैल्यू घट जाए। पैसा लाई लेबै, पैसा लेहे त नगद बिदा लेहे, पैसा लाई तुरंत तोहरे बहनी के मंगलसूत्र बनवाई दे। आज 2 लाख के होई, गाड़ी ले होई त कितने में जात? 20,000 में। घटत कि ना घटत वैल्यू? आया है, काली पैदा भया हमरे आगे, हमही के निपोरना सिखावत है। अब खाई होई के तब जाबा का? नाही जात है हम। हाँ, तोहे निपोरना के सिखाए? उहई ने, काली का आया हमरे आगे, सब पैदा भया, हमहिन के गुण बतावत है ना। मुँह न थुथुन बनबा मिथुन। तू हमें हंसावा जिन। आईब्रो आईब्रो बनवाए है, नाचे जात है का बेटवा? नाही नाचे जाइत है, बिचवा में एक रच के बरवा निकलवाए है, त नाचे हम कहीं झांकी ओकी में जाए लागे। अब का करबा भैया, काम धंधा नाई चलत आजकल, मनई कमाई धमाई नाई चाहत, काम करे नाई चाहता। अगर हे ऐसे गड़ी यही लास पैसा आ जाता, सब यही करत आजकल। हे मम्मी रे, हम बहनिया ना सही कहत रही कि बूढ़ा के लगे जैसे तू बैठबे, एस एस बात बोलिही, तू बिना हंसे रह न पउबा। हम मार मठेसत है, मार मठेसत है, लेकिन तू एक एक जहर उगलत हौ मम्मी ने कि हंसी तो अपन डलबै करबा, फिस कइ दे है त ना। हाँ, हंसा, हंसा। बेटवा हंसबै करबा ना, हंसा। जाइके समधी से कहि दिहे, पैसा दइ देही जौन वादा करे रहेन। आ गाड़ी घोड़ा नाई दे पावत हन त। छोटकी काय में त सुनत है 2.5 लाख रुपये देत हन। नाही, 1 लाख रुपये मम्मी देही, चाहे 1 लाख में के बियाह करे? अब चाहे गाड़ी 1 लाख के ले लें, चाहे 1 लाख रुपये कैश ले लें। हेरत त जाबा बड़कवा, कितना बड़कवा में कई दे, देबा एक चवन्नी नाई। आ सकल न सूरत छितना एस मोहले हैं तोहर बहिन कुल। हमें अगर अच्छे से आ छोटकी जवन बा ओसी कराई दे होता, त हम चला कहित नगद पतोह पाए, दहेज ना लेबै। अच्छा, ई बताओ जवन मम्मी। बिटिया दई देहेन ह समधी, बतावा, छितना एस मोहबा, सबेरे देख ले त दिन भर भोजन ही नसीब में ना तोर होए। कैसे मम्मी? तोर मान ले बड़ा नगद रहत, आज कैसे बई है? कचर कचर करत हऊ और बुढ़ाई गई हऊ। हमरे दुआरे आई, हमहिन के आई है निपोरना बतावई। मुँह बनाए है कुकुरी की गाड़ी से। गजब तू सबे आई आई बहनिया और करत जात है कोप होई। हमारे के बेटवा बनी बेउरा कह दे, जो बहनी किए अकेले मिठाई लेके चला जो, ओकरे लगन फुर्सतइ न रहे। केतना विश्व क सुंदरी लियाई लेबू, बुढ़ाए के बाद ये तोहरे वाली हाल होए। ए बहिनिया, चलू रे। कहाँ चलू रे? पतोहिया, मोबाइल लइ लेहे बा बड़का ना, देखा, देखा। बेटवा हमार केतना बड़ा मोबाइल देवाए बा, देखा वा लेहे बा। बेटवा तोहार देवाए बा? नहीं, तू देवाए हा, तू सब आपन गाँड़ तोपा। 8000 भेजे रहे हम। 8000 का, 1.5 लाख का मोबाइल लेहे बा। जिद्दियान रही, कहे मर जाब, कट जाब, हमें आईफोन चाहे। त बेटवा एक झुनझुना बेचेस त देवाएस है। का बा अम्मा, के खातिर बोलाऊ है? का रे, कहत हन तो का आना आई है, अबे चूल्हा लगे बैठी रहे त कहे है, नाई जाए के बा, त अपने कूदी है, परबल होबे, अपने मन खोबे। हाँ, हम जाबै। जो, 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 चली जो, हमरे सीनवा पे से चढ़ के जाए, रोडे पे से जिन जाए, हाईवे हम बनाउब आज। अगर तू गऊ त हमरे करेजा पे से चढ़ के जाबू, मरा मुँह देख हे बहिनिया, जाबू। तहीं मम्मी से अपने बतियो, हम बाही दुअरवा सज बज के अपन एक बैग लइके पूड़ी बा, खीर बनाब, तोहे बिदा खाए ले। नाही मम्मी, जाए दे। नहीं, नहीं, खाए जना। पेट भर गया हमार। बाप बेटवा के त आदत है, बहिनी खिए, बिटिया खिए, टूट के खाए के। हम त मजाक मजाक में सोचे बोलत हऊ, अपन हंसतऊ रहे वही में, लेकिन हमें लगत बाटे सीरियस ही बोलत हऊ। नहीं हे बेटवा, खीर बनाबा, मार काजू बादाम ना खाए ले, ना देखे हो। ठीक बा, पाला की हम बाही बहरवा भेजे, नहीं लिया के जाए। हाँ, बहरवा का जा, घरे हम भेज देब, हमें जब भेजे के होए। नदी के गाड़ू नहीं ते। कैसन अम्मा तू पगलान हो, हमरे भाई के सामने अंड बंड बोलत हऊ कचर कचर। आ का अंड बंड बोल देहे, तोहे बड़ा पिराई गइस तोहर भाई ब्या। रोज पहुँचा रही नी बहुरू, कॉलेज जही ही कई तब पहुँची ही। चक्कर त नाइन हमरे बिटिया से। तोहार बिटिया बड़ी नीक बा है ने, जन चक्कर रहे, बड़ी आई ना। हमार भौजाई आई गई बा है, लड़किया हो गयो बेटे, तब तन के चक्कर बा। बहुत नीक सुंदर कने जाके रेडी हो, जानू कि ना, बैग वैग लेके। हाँ, हाँ, ठीक बा, अपने मन के करत जतब ना। अब हाँ फोन आए तोहरे ससुरे के त कह देबै, सब अपने मन खोतावा ही सम्हारा, हमरे बस का नाई ने भैया। इनकरे सबके सम्हारक बस हमरे नाई ने, एकदम दिमाग हमार दही होइ गवा बा। बीपी हाई ऊपर सो तब चली जइही बतावा। अब छछन न मचावे के पड़े। करे पतोहिए तै सही में चली जाबे। के चाहिए पनिया दे? चाहत हऊ मर जाई दुइये दिना में ना। देखा, देखा, बैग लइके डगरिया त भतरा काटी। बाप रे बाप। आ केका बिना झउआ भरे पुड़िया बनाए हऊ के चापे? अले हे जाओ ना पार्सल कई के। आ कौनो जरूरत नाई ने, फोन कई देता ही हमार बिटिया आए। अब हाँ, तुरंत कह देबै दामाद के लियाए के नातिन लियाए के चली आओ। अब हाँ देखा हमार 2 घंटा में बिटिया पहुँचत है कि नाई। जा, जा, आऊ जिन, उही भाई बापे लाए रह जाऊ। जा चली जा, देखा, देखा, जाता, देखा, पूछा जिन हमका रच के आऊ। आज जब आऊ तो है, चला, चला, हम आवत ही। कहाँ रे, कहाँ चले? ओ निबहुरुक देखा, गाड़ी ओड़ी चालू के खड़ा होइ गया ना, इतना उतावला भाहन। इन्हें आई कि पूछ पाछ ले, अपने मन का होबू तू। त का भवा अम्मा, जात ही हम नैहरे न। कहे रहे तोका नाई जाए के बात, कैसे तै बैग तैयार कैले है? जात हऊ आज जना जहाज बुक करे हऊ। अपने मन का होई, जाई जाई उही नैहरे में कूद कूद धान कटी, इतना जांगर तोहार पुरातई। एको दिन उठाई कटवाई दे, खजुआत खजुआत करबू। जा, कैसे जाबू? जाबू तैसे हमरे सीना पे चढ़ के जाबू त जाबू। हट जा, मन पेटे पे लात धर दे ना, तो जौन खाए हो चोरा चोरा निकल आए। इतनी तोहरे औकात नाई ना, औकात होई एक बापे खोवत ऐसे चली जा। हमार मारा मुँह देखू जाऊ, जाऊ, जा, जाए के अब देखावा। हाँ, छछन्नी होबू, हमरी केतना ना होबू। ए ताउर बौरा नहीं ना, जाब त जाब आज। देखी तू कैसे जात हू, देखी था ना। अच्छी नहीं कोई बंदा नहीं होता। हाँ। देख, कहत ही हमार किरिया खाऊ जाऊ, जाऊ। अम्मा देखत हऊ, मान जा, नहीं त हम चली जाब सही में ढाक के। जाए के देखावा तू, देखी त आज कैसे जात हू ना। वो निबहुरा देखत है, उ तो लान में जा तू, नहीं जात देखी था। इतनी औकात की चली, देख ले, सोच समझ ले। अब दाँत छिनारी को चढ़ी नहीं पावत है। हाँ, ठीक बा। करे हलकटवा कई डाक के चली गए रे, हमार मारा मुँह देख ले, अब आए जिन। राड़ के बिटिया उही राड़ होई जाऊ, आऊ जिन। जा, जा, एक्सीडेंट होई जाए, मर जाबू उही डगरे में दुनौ जने। बड़ी आऊ है, रचिकउ एकर लाज शरम नाहीं रहा, हमें डाँक के चली गई, सिनुआ पे चढ़ के चली गई। बतावा ला राम का कोप होई, हमहू जिद्दियान रहे है, किरिया धराइ ले है, अपने आपइ मरे के तैयारी कइ ले है। इन्हन तो निकालि देहेन।